बड़का मोबाइल चलावत है, बेजही पैसा लइके आए, सुनत ना है, अंगुरियावत है, ऐसे ऐसे लकड़ी ना फाटत तोसे। काल भैया, कैसन गुस्सात है वो? काल रहन दे रहा, जौन लइके आए रहे, पैसवा लइके आए, मोबाइल देवाई दे, बियाह शादी ना आए भे, कुल पैसा उठ गयो, वो रहन देत रहा, जौन पैसवा दे बा। अरे भैया, आवे दे, दिहा जाए कमाए धमाए के। ए, लकड़ी फाड़ दे है, बियाह ना आए भे, बुढ़ा ये तब हवा चलते खाना बनवा, एक थरिये चाप ले है, बहस करत है, वहीं आवत होए कत्तौ से। चला, आवे दे, गोड़ हाथ जोरा जाए, का करब? चला, एक दू दिन और। का बनाई? चाय रख दे पहले। हाँ, हाँ, चाहिए रख दे भैया, तब से पी लिया जाए। चाहिए बनाए देत है, तनी जुतवा चप्पलवा निकाल दे। अब भाई आवत हो, बे आज यही पैसा ले। चला ठीक। साहब चाय बनाई पियावा और ई करे, कुल चीजिए नहीं करते रही। एक तो आगी ना बरता। पानी चाय, कोर्री चाय बनाई, दूधे का हो, दूध ना हो। ए, कहाँ गल लफड्डू? कैसन टेन्नात था भाई? अरे टेन्नात ना है यार, पैसे लेके आना, 10 दिन से ऐसे हमें चुतिया बनवत हन, आजकल, आजकल करत हन, पैसे दे हमारे, आज तू भरे ना पावत है। बैठे बड़े साहब, बैठे, बैठे, जा, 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 उठा। अब लेहे, लेहे आई मोबाइलिया हम। अरे बड़े साहब, मोबाइल बड़े साहब ना बैठे हम ना, पहले तो पैसा हमें आज चाहे। तो भैया गए जौनपुर। भैया जौनपुर गए तो तू चला बैठे हमारे संगे गाड़ी पर, और तुम्हें खटाई भी हम बल भर। ले भैया, पूछे ना हमसे। चला भैया, चल तू, तब भैया बनी, तब भी बात होई ना। पैसा में नहीं देवावा ना, चला, तू चला संगे हमारे तब। अच्छा, मोबाइल साहब। हाँ, चला, मोबाइल ले, तू चला। चला, ठीक। चला, मोबाइल ले आइए, मामा। चला। बैठा, तुम्हारे खटाई तो तू सब सही ही रहबे। 15 दिन से रोज हम कहा थे, यहाँ सुनता ही ना है। चला, का बताई बैठे, भैया, चला, तुम्हारे खटाई बात। लेकिन हम कहे कि ब्याज आई, पैसा गिन रहा, लेकिन समझ में आए, तब पैसा। चला भैया, चला, हाँ। खटत है साहब। पैसे तो ख्याल आए। गुस्सा जिन साहब, दे दो तोहार पैसवा। गड़ारी उठाओ। हाँ। और यहीं पर लाद क्या, यहाँ सीटे ले चल के उ चट्टा में लगाओ। ठीक साहब, तो हम बैठे थे। आइल साहब, जितना खटवावे को। ले गया तू बेजही। भैया ले गए हन, भैया से लेबे, हमसे लेबे। बियाह शादी हमार नाई करवान, पैसा लेके गाड़ी में डाल ले हन, सार उनहु के बताई थे, जाए दे। बड़ा भैया हन, का हम बताई। चला, जवन खटवाइबा, तवन खटब। का करब? सेठ बना है, सरऊ खटवाई ले। बाप रे बाप, हमार भैया में फंसाई है। इतना, इतना काम कहूँ करे ना आए रहे। भैया के वजह से बेचही पैसा सुतही लेके हमार गाड़ फाड़ देन, का बताई। खटत खटत गाड़ी के पसीना मूड़े पे चढ़ गया हो। का करी अब, खटवाइल सारे। अरे सेठवा मा मोबाइलिया ले रहा। अच्छा दिहे बा यार, ओकर भैया के फोन लगाई पहिले। हेलो, अरे भैया, ई कहाँ बा है तू? अरे जल्दी आवा, ई सेठवा जौन बेजही पैसवा ले रहा, एकदम खटाई ना आवत हो, ईटा ढोवाए ढोवाए भट्ठा काम करवावत हो। और गरियौतो हो लखंडुआ, कहाँ लखंडुआ? हम कहे, "भैया गरियावा जिन, आवत हन तोहार पैसा देइहीं।" हाँ भैया, तनी जल्दी से आया, बहुत खटवाए, पसीना एकदम फेंकत हो शरीर। ई भोसड़ी वाला पता न का करत हो, कहे, "पानी पी ले," कहा, "पानी न पिए, पैसा हमार द पहिले जल्दी से।" हम कहे, "ठीक हो भैया, गहन जौनपुर फोन करथे भाई, आवत हन, तब बताई थे।" ठीक हो, आवा। का हो, तोहें उठा लियन का? अरे भैया, का बताई सरवा, मजे बहुत मेहनत कर दिया, कैसे तोहें उठा लियन का? कहत रहा? एकदम कुल माटी, माटी। अरे सरवा, का है, लखंडुआ बोलावा, हमार बेजही पैसा दे। कहाँ बा ऊ? अब कहाँ बा भाई, इधर त रहा सार, पता न कहाँ का, कतौ ग हो, गाड़ी से कहे से आवत है भाई, तब से नहीं आवत। ई कुल चट्टवा तोहईं लगा है। अरे भैया, हुआँ ढो ढो इतना दूरी से लइके आवत है, यहाँ लगावत है सरवा, का बताई भैया, ओकर बेजही पैसा लौटावत, तू हमें राजू फंसाई दे, छोड़ सार भाई। का 10,000 रुपया लगे, तोहईं लिया चला आए, इतना काम करवाई दे, तोहईं तू कुल चट्टवा लगाया है। अरे भैया, यह हउआ, दोनों तीनों चट्टा कुल खटत खटत हाथ कट गए भैया, का चला छोड़ दे, एकर गाड़ी ही छोड़ दे, ओकर पैसा हम लेके आए, देवे भी आवा, चला। चला भैया, दे देबा। चला भाई, आवा तो। नंबर देहे बा? हाँ, नंबर देहे बा, अच्छे नंबर देहे सके, हमसे आवत बात करा। चला, दे नंबर बता। ठीक हो, देते भैया। नंबर दे हमें। लिखा 811532। 811532। 6818। 6818। हाँ, बस लगाओ भैया, ये बात तू जा, तू घरे जा, हम ओके बुलाई के ओकर पैसा देवाई के आवत है, जाना? ठीक भैया, ठीक बा, जौन दिक्कत हो फोन करा हमें। ठीक। हेलो, अरे हमरे भैया के दुआरे से तू उठाई लिया रहे, छोटका भैया के हमरे खटवाया, इतना काम करवाई दिया, तोहार पैसवा मतलब दे दे रहा, घरा दुआरवा छोड़ी भागत रहे का? नाही, तू आवा, तोरे यहाँ हम फैक्ट्रिये बाही, तोरे भट्ठवा पे। आवा तू तनिक क्या यही पैसा दे रहा, तू ब्याज जोड़ के ले है, आवा तोसे हम सूद ब्याज दोनों जोड़ के ले, हमरे भाई खटवाए है ना, आवा तोहार मलिकई तोहे बतावत है हम, आवा कैसे ब्याज दे गया था, कैसे लई, तोसे टाइम मांगे 5 दिन की मोहलत दे दे, तो तू मोहलत ना दे, गरियावत है, लिए जे खटवाओ नहीं, आवा। आवा, आज तोहे हम तोहार बेजही बताई था, आज तू हमरे छोट भाई के, हम अपने भाई के नाते बेजही पैसा लेहे शादी करे बिदा। बेजही पैसा का ससुर तनी तू दे दिया, हमार भाई उठाई लिया, खटवाई दिया, पैसा तोहार मोजर हो गया। आवा, आवा, आज तोहार हम तू बेजही पैसा तोहारे गानी में न डाल दे, बताया तू। आवा, आवा तब तोहसे मिली। का हो, का कपस बचात है? कहो भाई, तू तनी का बेजही पैसा बैठा? बैठा ना, पैसा हमार दे। भाई जने खटावत है। बेजही के नाते आए रहे, तू का, कौने वजह से तू हमरे भाई को उठाए के लेके आया यार? हम अपने भाई के नाते बेजही पैसा ले रहे, शादी बियाह करे बिदा। तू कुछ करे, हमसे नाय मतलब बा, कह रहा भैया 3 महीने के बाद दे, ना दे पावत है, तोरे भाई ले खटावत ही। एक बात बतावा, ज्यादा गरमा जिन, का सबूत है तू दे है पैसा हमें? ना दे है। करबा, कुल लइका है, कुल लगवाई दे, जितना हमरे भाई, तोसे हम काली टाइम ले रहे, तोहार का कौन हैसियत रही, तू हमरे घरे से उठाए लइके आया यार? आए रहा तब तो गोड़ हाथ धरत रहा, भैया हमार काम डकावा, अब डक गा तू ये गरमा पे। एक बात सुना, गोड़ हाथ जोड़े तोहरो समय आया, तू अब हमार गोड़ हाथ जोड़ो, कितना पैसा दे रहा तू अपन बेजही पैसा पकड़ा, और जितना हमार भाई करे हो, ला अपन तू 5000 रुपये पकड़ ले। जय लक्ष्मी माई। अब हाँ, हम अपने भाई बुलावत है, जितना खटवाए है, पूरा सूद ब्याज जुड़वाए के, जौने संगरई हम दे तोहे पैसा, वही दे दिया ना, चप्पले से मारब तोहे। तोहरे बात से ना करें, तोहे आजू टाइम दे रहे, तोहार का जरूरत है ऐसा ना हो ना, ऐसा ना हो ना, अब तू आया मत आना हमरे यहाँ पैसा। तोहार पैसा धुआं फूटे जाए, हमारी जरूरत वाला तू यार, हमरे भाई से कैसे खटवाई ले, ठीक है, उठा लिया घर से। ठीक हो, चला, तोहार जौन भाई खटे बा, ओकर ब्याज माफ कर दे। ब्याज ना, ब्याज सही जोड़ दे है। अब आए हम सूद ब्याज मूलधन कुल लगाए तोसे पैसा लेब। ठीक हो, चला, कौनो 5000 दे रहे, 11,000 रुपये दे है। कौनो बात ना हो, जौन भय तौन अच्छा बा, आज के बाद हमरे दुआरे आया मत तू। पैसा के नाते गर्दन कटवाई दे या काट दे है, कटवाई दे, हम अपने छोट भाई के नाते पैसा ले। राजू। कैसे खटवाए, हम बुलावत है यार, कहूँ भी आज यही पैसा बुलवावा, बुलवावा, बुलवावा ना, बुलवावा, बुलवावा, देखी का करथिन तोहार भाई तू। बुलावा। पैसवा मिले के बाद में ढेर रंगदारी बतियावा मत। शरीरिया का 3 महीने के लिए है, सोचा था। तोहने देई, 3 महीने पैसे ले दे, देवा ना चाहता पैसा हमार। देहे ना, बातीस कट्टे, नहीं, कट्टे ना, तू बुलावा, भाई बुलावा, अपने भाई बुलवावा। खटत हन त गांड फटत। ससुरवा पैसा के ना दिए, बीबी के हाथ पता न कहाँ बियाह शादी में आए बाबा। हेलो, ननका, आओ तनी के जहाँ खटे रहे बच्ची, आओ इनके, आओ, जितना खटवा रहन बता तनी, चढ़ाई बढ़ाई बताए। कह दे, "भैया, हमसे पूरा इतना इन चट्टा लगवाएन, इतना भट्ठा में से बाहर भीतर करवाएन है, आओ तो इनका पैसा दे दिए है।" अब इनसे सूद बियाज लेके ये पब्लिक सुने के बाद में, देखे के बाद में, गाँव पुर वाले, इनहू कहीं नहीं पैसा गरीबन के दे रहे हैं, गरीबो पैसा निकाले जानते हैं। भागत कहीं आवत है? लावा। आवत है, कहीं भैया से पैसवा मिल गया ना तो है, बैठे नहीं देबे का? बैठे नहीं देबे, इतना गरमा से खाई जाबे यार। ए, आई गए। हाँ भैया। कहीं बच्ची कितना का करवाएन तोसे? अरे भैया, कुल ईटा सरवा जोड़वाई ना है, सेहर ओहर कुल भरवाई ना है। इतना सुंदर लड़का हो, भाई हमारा बतावा। तोहरे लाज शर्म ना लगा? ना, तोहार सुंदर भाई तो रुपयो बड़ा सुंदर से आए बा, ऐसे थोड़ा ना आए रहा। टाइम ले रहे कि ना, तो कितना खड़ा ओकर अंगुरी कुल कट गई, देख। कट गयो भैया, भट्ठा खटवा खटवा तुम्हें पैसा देहे कि ना देहे? जिम्मेदार ना है एकर। खटवायो भैया हमसे, का बताई। हम जिम्मेदार ना है एकर। कुल 10,000 ईंटा निकलवाए है, 10,000 का हम एंट्री करत है, जौने सनगरई तोहें जे है, जेहन अब है जूता निकलवाए, चपलियाई केहू बा ना, तोहार मनई बचाई लेइहैं तोहें, केहू के बेजही पैसा दे ले यार, काहे यार? और औकात कैसे बा घरे से उठाई लेके? अरे यार, तोहरे दुआरे आए। भैया, जा, अच्छा, बेजही दिया पैसवन भैया, जा, अच्छा साहब, तू जा घरे, जौन पाइया, पाइया, हम ना मिले पैसा। 13,200 काम करे हैं, पैसा तुरंत दुआरे आई, यही देखा, समझावा भाई नहीं। तोहरे दुआरे आए, तोहरे फैक्ट्री पे जितना खड़े रे, तू ना यार, तू। दोनों जने एक चला ना भाई, लतिया नहीं, 13,200 ही। अरे, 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 बाप रे। रुका, रुका, रुका। ए भैया, ए, अरे भाई, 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 निकाल, जूता निकाल। 13,200 देत है ना। गाँव वाले सारे कुल देख के हंसत रहेन। अरे भाई। दुआरे से हमार छोट भाई उठा लिया, तोहरे लाज शर्म लगा रहा क्यों? भैया यार, तू हमार इज्जत ना भैया के मार के सारे भगावा ही ऐसे। हमार इज्जत ना करे, तोहार इज्जत ना करब। पैसे 13,200 दिए थे, चप्पल निकाली। अरे यार भैया, ला पैसा। 13,000 ना, 13,000। अरे यार भाई, अब ये क्या अब भाई, नहीं, हम तो देबो मत करे केहू के। अबे हम तोके मालिक समझ के चल रहे हैं। बड़ा वान है, ये है अपने घरे का पैसा दे है, शान से दे, पैसा हस्ती उठा के लेके आ रहा है यार। यार भाई, पैसा ना ले, अब ब्याजी तोहार ना लगे काम का। नहीं, अब ना लगे।